कहो, का होता है ये? साहब, देखत ना, खटिया बिछाए के आराम करते बकायदे। कहो, खटिया में बान्हा, हमसे बताओ तो आराम करता ही। जब देखत हा बान्हा है तो काहे पूछत हा? हाँ, तो का करे आ रहे हैं? साहब, हम सब आ रहे बिजली चेक करे। अच्छा, बिजली चेक करे आ रहे। जेई साहब कहाँ बाटेन? जेई साहब, क्या बाटेन? हाँ साहब। का बा जेई साहब? बहुत चक्कर आवत है यार। तोहे कहे है ना, पावर हाउस बैठा रहा जाए हवा ले, तो तुहूँ चले गाँव में चेकिंग करे, चेकिंग करे। हेलो, हाँ मैडम जी। अरे, जौने गदेला खातिर आप 20 साल इंतजार करत रहो ना, उ सपना आपका पूरा होइ गया बा। उ कैसे? अरे, जेई साहब माई बने वाली हैं। सही में जेई साहब पलटी होती है, पलटी होत तब गदेला होत है न। फोन रखा। का बा उल्टा सीधा बोलत है? हियाँ आवा। तो मतलब हम माई बने वाला ही? अरे, तो पलटिया होती है तो केथा बिना होती है ई? बताए तो चक्कर आवत है। हाँ, गदेला के संकेत देती। अरे यार, गदेला चक्कर आवत, मेहरारू गदेला होत, हमरे होई, बतावा। काहे, आदमी ना हो सकत का? फालतू दिमाग जिन खराब करे, समझे? आओ, चला तो मुँह धोई, नलका होई तो। हाँ, चला, गंदी होइ गया है। बुलाओ, देखा के वह है। के वह है? अरे, घर में के वह है कि नाही? यार, बड़वार घर वाले पता ना अंदर कितना सुरंग बना देते हैं यार, बुलाए सुनावे नहीं करते यार। साहेब। हाँ? यानी एक जे छत में देखा तो। हाँ यार, पीओपी बड़ा मस्त कराया है। बस तोका पीओपी दिखाता है? तो? और कुछ ना दिखाता है? और का दिखाता है यार? अरे यार, निचवा क्यों बैठा हुआ है? पंखवा देखा पहले। अच्छा, हाँ यार, फालतू चलत है, बतावा। अहुआ कहत ही पावर हाउस ट्रांसफार्मर सार नीचे एकदम गरमाए के तेल बहाता है। अहिया देखा था, चला चला छोड़ दे यहाँ। हमको लगा घर ठंड हुआ होती हैं। क्या है भैया तुम सब? मैडम जी, हम सब बिजली के लाइन से ही। का कहे हो? बिजली के लाइन। बिजली के लेंस कि विजिलेंस? हाँ मैडम जी, वही जौने कहा था साहेब। का कहा थी बतावा? अरे भाई, आप बताएं ना। अरे का बताए, को बताऊ बे? बिजली के लेंस। हट! का भाई बिजली के लेंस? विजिलेंस है यार। तो आपे कह लेना फिर। हाँ, आपे कह ली। कितना बरे तू वहाँ साथ है फिर? का बा साहेब? अरे, हम एथा बरे आए ही, हमका खबर मिली है, फर्जी कनेक्शन चलावत है तू। नहीं साहेब, हम फर्जी कनेक्शन ना चलावत ही। फर्जी कनेक्शन ना चलावत है मैडम जी, तेके मतलब है कतो चोरी से टाँका चलावत यहाँ। का बोलत रहते फालतू हैं? ई का उठे चोरी से टाँका चलावत हैं? तो? कि चोरी से कटिया लगाए हैं? हाँ मैडम जी, आप चोरी से कटिया लगाए हैं। हमरे कटिया उटिया कतो ना लाग बाटे। जब कटिया कतो ना लगा है, जब बतावा नीचे मनई है, ना तो का बा हर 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 दोनों चलाए है पंखो के थमिने। अरे, उ हमरे खिया गर्मी ज्यादा पड़त बा ना, ई भी नया चलत रहा। अच्छा, मीटर कहाँ बा? चला देखाई आवा। चला। यह बस है मीटर। पागल ही है का? हम ये मीटर की बात करते ही। तो कौन मीटर? अरे, जहाँ जैसे कटवासा है, कटिवा धरे या जौन अंदरवा हवना लेथू, उ वाला मीटर। उ तो हइये ना बा हमरे। देखता मीटर हइये ना, एकर मतलब फर्जी कनेक्शन तबे चलावत है। हाँ, तो उनको जेई साहब को बुलाए रहे, कहे, "आओ, मीटर लगवा दे," ना लगाए तो हम का करी फिर? जेई साहब, कितना समय है तो हम मीटर लगवा यही है। तो का हम मीटर लगाउब का ओमन? जेई साहब, मैडम समय दई नाहीं पावत हैं, आवत हैं ये मीटर लगावे जेई साहब। अच्छा, ए, घरे तक ना पहुँचा करा तू। ले पिछवारे लौट आवत ही। हाँ, हुआँ मीटर ना लागा है? हाँ, हाँ, हमरे मीटर उटर ना लाग बा। हम चेक कर ले। हाँ, हाँ, तो घर में केहू है? हाँ, घर में बाटेन। बुलावा उनका फिर। ठीक बा, बुलावत ही। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। ये बताइए, आप चोरी से कनेक्शन चला रहे हैं? नाहीं, चोरी से तो ना चलाई। अरे यार, चोरी से चला रहे हैं, हमको यार खबर मिली है भैया। नाहीं साहब, कनेक्शन है हमारे। आओ साहब, बैठो। अरे हियाँ हम बैठे ना है, समझा? कौनो रिश्तेदारी आए है क्या? कटिया कहाँ लगा, चला चेक करावा। चलो। का ते भैया? हाँ। भैया तनिक चला, हमार फोटो खींच दा, मौसम बहुत मस्त बा। फोटोइया कौनो पेड़े में फंसा है का, जौन खींचे का है? महा पागल बाटे तू, कहते मोबाइल में खींचे के बा। अच्छा, चला फिर। चला। कहो साहेब। हाँ? के बताइस आपका कि हम फर्जी कनेक्शन चलावत ही? अरे ओकर हम नाम बता दी जाए, तू झगड़ा करा का उसी? अरे नहीं, झगड़ा ना करबे। अब जे बताइस होए ना, हाँ। उ देखा तार हुआं से लागा है, हाँ। ईंटा क लगे आया है, हाँ। फिर हियां से चला गा है नीचे मीटर के लगे। अच्छा। उहे चीज उ जानत होए कि मीटर के लगे ई तार कैसे इनके घरे में से आया है, हैं? समझ में ओकरे ना आवत है। बाकी देखा, वह हुआं से कनेक्शन आया, नीचे गा, फिर मीटर से यही वाला तार वह गा है। कहो तो है, मेहरारू बताइस मीटर लागे नहीं, लेकिन। अरे मेहरारू का पता मीटर और हीटर का होत है, उनका तो मीटर बतउबे तो हीटर समझ में आए। ना, मीटर पूछे है। हाँ। जाके हमका गाड़ी के मीटर दिखावत रहे। बताए तो, पगल घंटी है हमार मेहररुआ। ठीक तो जुड़ा है ये सब। हाँ साहब, हम फर्जी ना चलाइत। आवा। कहो, ई तो ठीक है, मान ले। हाँ साहेब। और ई के साथ है फिर? कटिया बनाए के जोड़त है। अरे ना साहेब। हाँ। अरे ई जगनेटर क तार आटे। जनरेटर है तोहरे? हाँ, जनरेटर है। कहाँ बा, चला देखावा। अबहीं भाड़ा पे चला गा है। झूठ तो ना बोलता है? अरे ना साहेब, झूठ काहे बोलब? आपके कसम खाए के कहती हम झूठ ना बोलत। अरे हमार कसम काहे खाता तू? अरे तो दूसरन का खाए के चाही कसम ना। अब देखा, ये असल में का हम कहत रहे मिस्त्री वक्त नीचे से निकाल दा, लेकिन कहीं जनरेटर तो ऊपरे रखा रहत। चला ठीक है। फोटो अच्छी आवत बा? हाँ, बहुत बढ़िया होता है। तई ये मुँहे पसीनो ये पोंछा तो। अरे हमरे ना है। हाँ। अपने मुँहे पसीना पोंछा। अच्छा, तो यस बताए रहा ना। अब? बस ठीक है। ये तो बूत ये कैसे? ये ऐसे नहीं, ऐसे खोल ले ना ऐसे। अरे तोहार मोबाइल है, तू जाना हम कैसे खोल ली? ले। बहुत बढ़िया, एक नंबर। बस इधर आवा। एक आध ही मतलब जैसे कुछ कुछ खान मुँह बनावे। अच्छा, फोटोइया बना दे कि गाना चलाए के ना रील्स बनाए दे हमार। चला ठीक है। चल। हम गाए दी, तू नाच ले। नाही, तू ना गावा, तू ही हम चला दे बस। रेडी एक्शन बोल दे बस, हमका पता चल जाए। चला ठीक है। ठीक। प्ले है, एक्टिंग करा। बहुत बढ़िया, दाएं बा, दाएं, चले दे, चले दे, ठीक बा, ठीक बा। का बात ठीक बा होता है, हैं? तू हियाँ बिजली चेक करे आया है कि दूसरे के मेहरारू फंसावे, हैं? अरे यार, फंसावा ना आया हाँ। हाँ, का करता है, हैं? दाएं बाएं का वाई होता है? अरे, है नहीं कहीं यार भैया, कहीं हमारा फोटो खींच दे, कि रील बनाई दे। बोले ना फालतू, बता देते ही। कहो, ई बतावा, हैं? सबसे बड़ा साहेब एमा के है? ये नहीं है। हम ना भाई, ये हैं। बड़का साहेब बना, हम मारे लागब भाई, कंटाप है, कंटाप ना। एक काम कर, पकड़ इनका, लाई चल तो बताई। अरे, मोबाइल ये नहीं किया यार। चल, दोनों मिली चल। कहो जेई साहेब। हाँ। पहले से आराम मिलत होए खूब न? हाँ, काहे से सोफा लागा है ना, सब तोहरे चलतन होता है ये। मैडम जी, छोड़ दे। काहे ऐसन काम करत है गलती? अरे तू आपे तो कहू करे का, हम अपने मन से थोड़ी करत रहे हैं। हाँ तो मना कर दे के चाही ना, काहे ना मना करे फिर? अरे हम कहत ही हमका खोल दे, इनका बांधे रहा तू। तो दू जने साथे बाटा तो दू जने के साथे बांधा जाए ना। कहाँ हाँ हो दोनों जने? आवा साहेब। मैडम जी, देखे में इतनी आप अच्छी हैं, छोड़ दे हमका सबका। कहत ही हमार मूड ना खराब करे, बता देत ही, गर्मी में बहुत तेज लागत बा। हमार नाम अग्निदेव है, जहाँ रहे गर्मी लगबे करत है। कहो, का होता है यहाँ? साहब, देखत ना, खटिया बिछाए के आराम करते बकायदे। कहो, खटिया में बान्हा, हमसे बतावत आराम करता ही। जब देखत हा बान्हा है तो काहे पूछत हा? हाँ, तो का करे आ रहे हैं यहाँ? साहब, हम सब आ रहे बिजली चेक करे। अच्छा, बिजली चेक करे आ रहे। जेई साहब कहाँ बाटेन? जेई साहब, क्या बाटेन? हाँ साहेब। तो तू सब यहाँ छेड़खानी करे आया है? नाहीं साहेब, ये नहीं जौन है अग्निदेव, नहीं फंसाए देहेन। केउ फंसाए ना बा साहेब, हम कहत ही ऐसे आ रहन बिजली चेक करे, तो बिजली चेक करे के रहने। का करे जौन आटे हमार मेहरारू लेके हुआँ रहेन। अरे तो बिजली चेक करते रहे हैं, तो हम मेहरारू चेक कोई करत रहेन ना। वाह, देख ले, देख ले साहेब, देख ले, छुअत हाँ। जेई साहब पहले पीछे जाए, आप बताई। हाँ साहब, बतावें। कहो, इनके मेहरारू काहे छुअत हा तू? साहब, देखत हा हाथ बान्हा है तो कहाँ मेहरारू छू लेब हम? अरे साहब, छुअत रहन, देख्या ना? नाहीं साहब, हम झूठ ना बोलते हैं यार। देखा पहले। हाँ, हाथ तो बंधा है। साहब, तू हमका भरम में डालत है? नाहीं साहब, भरम में काहे डालत ही हम? साहब, छोड़वइबे का लखत है? खोला हो। ऐसे कैसे खोल देब साहेब? अरे यार, जेई साहेब हैं। अरे जेई साहेब हो चाहे जे हो, हमार मेहरारू छेड़खानी में जान ला इनका से अंदर देख ला साहेब, फिर छुअत बाटे ने। देख ला साहेब, हम कहते इनका दुजने के लइ जाए अंदर बंद कर दे, ना ही मारे लागब, आपके सामने मारब। अरे यार, जब इनके हाथ बन्हा है तो काहे छू लेंगे? साहब, एक नंबर की झूठा है, जौन हमका बान्हे है, जान ले है। हाँ, हाँ, हम झूठा है, तू सच्चा है ना? हाँ, खोला दोनों जने के पहले। खुलिहैं ना, खुलिहैं एक्कै शर्त पे साहेब। हमार जितना बिजली के बिल आए, ओका माफ करे, ना तो इनका लइ जाए के जौन आटे छिनारा क केस में बंद करा। जेई साहब का कहत हा? अरे तो यार, हमें का बा, दो तीन फेर यहू छिनारा कर लीन जाए इस तरह ना फिर। देख लो साहब। अरे यार, चुप रहता यार। जेई साहब का कहत हा आप? अरे भैया, माफ कर दे। हाँ, ठीक है, खोल देते हैं। हाँ, खोला, जल्दी जल्दी खोला। ए! का बा हो? बान्हा भैया, हाथ चपकाए के बान्हे, हे, हे करता बे तू, आए? ओहो, आहे तो हाथ अंदर है तो है। अरे अंदरवा यहाँ यार, बतावत ही। एक काम करो, घूमा। साहब देखा, देखा बे निकाले रहे। कहाँ यार निकाले हैं? तुम पागल हो क्या यार? हमका लागत है भांग के गोली खाए बाटी, सावन चलता। आवा जेई साहब। एक काम करा, तुरंत के तुरंत हमार जितना बिल आवा ओका मोबाइल से चढ़ाए के माइनस करा, खट। को पहले ही बतावा। हाँ। तहार मेहरारू छेड़त रहन, खटिये से बांध दे है। हाँ। और तू जौन बिजली के साथे छेड़खानी करत है? हाँ, जौन जाए के उंगली ऐसे ना डंडा संडा करत है। कवन डंडा हम करित, के देखे है? अच्छा, के देखे यार, साहब देखत है? चल के दिखा दी साहब, मीटर अबे लागा, जेई साहब के दिखाए ही। का जेई साहब? लगा है। अरे मीटर लगा है साहब, ओकर बात ना ही है। हाँ, तब कौन बात? 440 वाले तार में कटवासी का फंसाया, पूछें सी। हाँ, हाँ, चल के देख लें, साहबो देख लें, समझत हा कि ना? आओ, चला यार। का थे अग्निदेव? हाँ साहब। अगर अबकी मेहरारू दिखाई जी तो एकदम मस्त फोटो खींचे। अबे तो खटिये में बांध के मारा गया है, अबकी पेड़े में उल्टा टांगा जावे, समझे? जौन काम करे ओकर ना करबे, जाए सेल्फी खींचत आ तू। अरे यार साहब, उ कहबे भई कि चला हमार सेल्फी ले ला, ओकरे नियत में खोट है साहब, जौन कहीं माना करा, उ बिला ढेर रही ओके, समझत है ना? उ सोची जैसे कही कि उनका फंसाए दी और हमार माफ होइ जाए सब। अच्छा, मतलब वो कह दी का करे तू गवा भैया, अरे गहिन जिन होते हैं, हैं? अरे साहेब, सामने केउ घी के डिब्बा देखे तो आपन रोटी लइ जाए, ऊपर न चोपरे। ना, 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 सही कहत है। चला, ऐसे फिर केहू देख लेहै, जाइके आपन रोटी चोपड़ लेहै। अच्छा, चला साहब, जहाँ चलत हा। चला। बुलावा, देखा केउ है। केउ है भैया? का बा हो? का बा? अरे साहेब आए हैं। अरे कौन साहेब हैं? हम चीन्हत थोड़ी ही। अरे हम सब बिजली चेक करे आए ही। अच्छा। हाँ, खबर मिली है खूब फर्जी कनेक्शन चलता है ना। फर्जी ना, हमारा मीटर लगा है, ठीक है। अरे चेक करावा। चला भाई, मीटर और हीटर सब चेक कर लीन जाता है, चला। आओ चलो। साहब, यहाँ लगा मीटर। कहो तो मशीन मीटर आटे, घरे वाला मीटर कहाँ बा? साहब, मशीन के मीटर लगाए नहीं, घर के मीटर ना है। कहो मतलब मशीन मीटर से तू अंदर कूलर, पंखा, एसी चलावत है, हैं? नाही साहब, एक बल्ब जलाइत बस, एक बल्ब हिला हुआ है। चल अंदर चेक करावा, आवा। साहेब, हियाँ आवा। हाँ। ई सामानवा देखा, का देखात है रखा है, वही प्लास्टिक कूलर जैसा लागत है कुछ। चला अंदर चेक करावा ना, बहुत कहत ही। अरे साहब, रहे दे, अंदर जाए, जानता है, गदेला लड़के बच्चे हैं घर में। एक काम करा अग्निदेव। हाँ। 40,000 फाइन ठोंका। तुरंत है यार, ऑनलाइन। यार साहब, बहुत गरीब आदमी है। अरे यार, गरीब आदमी है तो का करी, बड़वारे जाई मांगे साहब, बड़वार आदमी मुँह पैसे मुँह बंद कर देत है, और तू वहाँ रोएगा मुँह बंद करता हमारा सब कहीं। साहब जान ला, ई मशीनी से सिंचाई के जान ला खर्चा चलाइत। एक काम करा हो अग्निदेव। हाँ। 20,000 फाइन ठोंका फिर। अरे नहीं साहब, रहे दे, 20,000 जान ला हम पूरी सीजनिया में ना कमा पाइत मशीनिया से। अरे यार भैया, तो बिजली बिल तो ढेर बकाया हुआ है यार पहले का। साहब, अब बिजली के बिल माफ होइ गया है। अरे, वही माफ होइ गया है, वो तो ठीक है, लेकिन जौन पहले के बिजली के बिल बकाया है भैया, ओका के जमा करे, हमरे दद्दू? साहब, जमा कर दे, थोड़ा टाइम लागे। एक काम करा अग्निदेव, यहीं जा किनारे बात करें। चला हो। हो, चलो। कहाँ चली बताओ भैया? अब जा, हम चला फिर। आवा। कहती साहब, एक बार मौका दे दे, अगली बार हम जमा कर देब जौन बचा है। पक्का? पक्का साहब। हाँ, जमा कर दे भैया, जानता है ना, हमरे पावर हाउस जौन ट्रांसफार्मर गरम होइ मारे, मोबिल सब लाप लाप चुई जाती है भाई से। अब भाई बिजली खा दे, ऐसे रहा जैसे जान ला मनई पेट झरत है, वैसे हमका सब बिजली काटे के पड़ जात है। हाँ साहब, जानते हैं, गर्मी बहुत पड़ती है। हाँ, और लड़के बच्चा बियाह उआ भा है? हमारे भा है, गदेला सब नान नाना। अरे तोसी पूछे थे तो तोहरे हम पूछम ना यार। हाँ, हमारे बियाह भा है। और कै गदेला? हाँ। तीन ठे। अच्छा, अच्छा, मेहरारू कैसे नहीं है अपन, मतलब तोहरे कहे में रहत है? हाँ, हाँ, मेहरारू एकदम सही है। चला ठीक है। अच्छा, ये बतावा, घर में से कूलर वूलर चलत है ना? हाँ, कूलर पंखा उनका सब चलत है। सब चलत है। मेहरारू को उसनो गर्मी लाग रहत है, पहुँचे मान कूलर नहीं, ठीक है, हवा ले लागी अपन। अब का करी, जनता है, गरीब है साहब, तो एसी वही से एडजस्ट कर ली। नहीं, ना, ना, सही है, गरीब है। उ दुई मंजिला घर जौन देखाता है, तो हमका लागत ऊपर टटिया बांध के पेंटिंग वेंटिंग करे है ना? नहीं साहब, दुई मंजिला बनवाए यही। हाँ, मतलब ऐसे कतो सेन ओन खाने हो गया? नहीं साहब, खेती है ना ज्यादा। अच्छा, खेतिया में हुलत है पैसा? हाँ, खेतिया 10 बीघा है ना। अरे तेरी की, 10 बीघा है और कनेक्शन केकरे नाम है? ई अम्मा के नाम है हमरे। बहुत बढ़िया, तू जिन जमा कहे, अम्मा हो नहीं जमा करी है बुढ़ाई दाएं। नहीं जमा कर दिया साहब। चलो एक बार गलती माफ कर दे बस। चलो आवा चली फिर। चलो ठीक है। चलाओ चली हो साहेब। का हो गई बात? हाँ, हाँ, हो गई। चला ठीक है, चलते हैं। नमस्ते साहब। नमस्ते। के बा घर में? का बा साहेब? कैसन जान लू हम सब साहेब ही? अरे वो साहेब वर्दी पहने हैं ना। अच्छा हाँ, हम सब बिजली विभाग से आए ही, पता चलता है तोरे घरे उल्टा सीधा लाइन चलता है। अरे साहेब, हमरे घरे उल्टा सीधा लाइन ना चलती है, सब ठीक ठाक है। अरे चला चेक करावा ना फिर। एक बात बताई साहेब, हमरे घरे में केहू है ना, हम अकेले आई, अब हम चेक ओक करे ना जाए देब, जब सब आए जाइए तो आया चेक कई जाए फिर। चला बाहर निकल, चला हियाँ साहेब, चलते ही। अच्छा बा साहेब, समय निकल जाए ना, अबकी तू तख्ता में पेड़ौदा जाते पक्का रहा। हाँ। चला। ओ अग्निदेव। हाँ साहेब। लावा खर्चा बर्चा दे जौन हुआँ लहाया है। कौन हम खर्चा बर्चा हुआँ हम लहाए है? अरे जौन अकेले में भेजे रहे बतिये करे तोका। तो बात करे भेजे रहे ना, ओसी हम बतलाने हैं कि हुआँ हम खर्चा लेते ही ओसी। का बतिये करे हैं? अरे ये ओसी बात करे भैया कि तोरे कितना लड़के बच्चा, तीन गदेला एक मेहरारू बताइस हमका। बहुत गरीब है, कहत ही। मतलब पैसे ना मिले हुआँ? हम पैसा ना, वो सिर्फ हाल चाल लेन बतलाने बस भाई ये। एकदम पागल है का यार? तोहका हम उनका हाल चाल लेवे भेजे रहे? का कहा है तू? कहा काम करता बा तू? अरे उतना समझ ले, अगर ये कहे जाके बात कर ले। हाँ तो बात कीन है ना, बतावत है हमका तू। चल, आओ, चल। तोरे जैसे मनई रहे तब तो होइ गए। हाँ, वही का यार मारत है फालतू, कौनो इज्जते ना रह गया है तोरे साथे हमारे। अच्छा, चला अब। बहुत नीक तरह सहूरा है ना।